बप्पा, कहाँ आयो? यहाँ आओ। अरे कहाँ मर गयो? तुहैं सुनाई नाई परत? ई का मोटका, ई कौन तोहारी आदत हुआ? छोट भरे लड़कन के नहीं तो लड़ जाओ जोरते है। उठो। नाही, हम ना उठब। जब तक तू हम्मा ना लई देबो, तब तक हम उठब ना। देखो तो भैया, तोहरे सबे जैसे छोट भरे लड़कवे नंगई करत हैं, वैसे ही मोटकी नंगई करत बा आज। अरे काव लई देई भगवान, तू कुछ बोलबू, काव लई देई, तुहैं बताओ तब तो लई दी। हम घोड़ा लेबे, घोड़ा। काव कहू तू, घोड़ा लेबू? हाँ, हमरे चिंकिया के बप्पा, हम घोड़ा लेबे। पहिले तू ई बताओ हम्मे, ई घोड़ा वाली बतिया तोहरे दिमकवा में आए कैसे? बताई ना चिंकिया के बप्पा, आज एक ठो मनई घोड़ा लेके जात रहा, तो झिनका चमेली रहीन, तो कहिन हमरे नैहरे में घोड़ा है, तो हमहू घोड़ा चाही। अरे बौराव न मोटका, बौराव न, जानत हिउ कितना रुपया लागी घोड़ा लिए में? अरे बहुत रुपया लागी, बज्जरन के रुपया लागी घोड़ा खरती। हम्मे घोड़ा चाही, घोड़ा चाही, घोड़ा चाही। जो हम्मे घोड़ा न लई देबो, तो हम खाब पियब ना, बिना खाए पिए आपन जीव प्राण खोए देबे। बढ़िया है मोटकी मरी जाए तो, लेकिन मरी जाए तो हम्मे हत्यारी लागे। चली एक ठो पता करी कितने में आवत है, देवाई दिए का। नाय मोटका, तू मरो ना, तुहैं घोड़ा लई देब। चलो, चलो घोड़ा लई दीथे तुहैं। का भे राम प्यारी, तुहैं कई दिन से देखी थे, तू न ठीक से खाते हो, न ठीक से गोबरे करते हो। तबीयत उबीयत में कुछ गड़बड़ है का तोहरे? वाह, तोहरे सथवे पैदा भय रहीन हीरा मोती और गौरी, लेकिन देखो कस चापों चाप मचाए रहथिन, दिना भर खावा करथिन। ए हमरे चिंकिया के बप्पा, मारे कुल्ले घोड़ा कतना सुन्नर सुन्नर है, कतना सुन्नर सुन्नर। हाँ रे मोटका, बहुत सुन्नर सुन्नर घोड़ा है कुल। और कहो अंगनू भाई, का हाल है तोहार? हमार तो एकदम बढ़िया है भाई कड़ा, बस यह तोहरे भौजी मार नंगाने रहीन, हम्मे घोड़ा चाही, घोड़ा चाही, घोड़ा चाही, तब तोहार याद आए हम्मे। हम कहेन चलो लिहे चली, दे दियो तू एक ठो घोड़ा इन्हें। कितने में दिहो घोड़वा? बस भाई कड़ा, यह बोल के तू हम्मे पराया कह दिहो। जवन घोड़ा चाही तुहें तवन लई जाओ, जितना घोड़ा चाही उतना लिहे जाओ, जय दिन कहे तय दिन अपने घरे राखे रहो, हम्मे कौनो दिक्कत नाई है। ओकरे बाद जब जीव कचाई जाई तब लायो दई जाओ, रुपया पैसा के ना राखो। हाँ, हाँ, चिंकी के बप्पा, लिहा चलो। ठीक है भाई कड़ा, एक ठो दे दियो, तब हमरे सब अपने राहे चला जाए। लियो मोटका, तोहार नंगई पूर कई दिहन हम। तू कतना नीक हो हमरे चिंकी के बप्पा। चलो, चलो, अब आगे चला जाए, चलो। गजब बौरहा है रे बेटउआ, दोनों जने इनके सब है। घोड़ा लिहे है, लेकिन तबो पैदरे दाबे जात है। जाओ बौरहा है। मोटका, अपने दोनों जन का देख के हंसत बाई, लागत है कुछ गलती कीन जात बा। चलो घोड़वा पे बैठ के चला जाए, तब मनई नाई हंसिहैं। हाँ चिंकी के बप्पा, चलो बैठ लीन जाए घोड़वा पर। देख रहे हो रमेश, इन दोनों को, कैसे बेचारे घोड़े के ऊपर जुल्म कर रहे हैं। दोनों के दोनों बैठ गए भैंस के जैसा। हाँ शीला, तरस तो मुझे इस घोड़े पर आ रहा है, पर क्या कर सकते हैं, चलो हम चलते हैं। देखते हो मोटका, बड़ा अजीब बात है। तब की दोनों जने पैदर चला जात रहा, तब सब हंसत रहे। अब की बैठ के जावा जात बा दोनों जने, तब सब जालिम कहत है। एक काम न कीन जाए, तू घोड़वा बैठी रहो, हम पैदर पैदर चलित है। नाई चिंकी के बप्पा, तू बैठा रहो, हम उतर के चलित है पिछवा पिछवा। हाँ भैया, लिहे चलित बा, कुछ खवाए लाइब तुहें। हे चिंकी के बप्पा, अब हम थक गए ना। देखत हो बेटवा, कितना निर्दयी पति है ई। अपने मेहरुओ के पैदर पैदर चलावत बा और अपना बढ़िया सिंहासन पर बैठा बा, घोड़ा पर। हाँ भैया, चलो चला जाए। मोटका, का जनी काहे हम्मे लागत बा कि फिर कहूँ गड़बड़ात बा। एक काम करो, अब की तू घोड़ा बैठ के चलो और हम पैदर पैदर पिछवा आई थे तोहरे, ठीक है? हाँ चिंकी के बप्पा, हम बहुत थकी गयन है, चलो बैठिन के चली थे हमहिन। दैया रे दैया रे मोरे छोटकी भैंसिया लई गए चोरी उठाए, रात मोरे गन्नम घुसि गए, रात मा गन्नम घुसि गए। जाओ भाई कड़ा, मारेउ मर्दन के इज्जतिया माटी में मिलाइ दे दियो। अपना पैदर पैदर चलत हो और अपने मलकिन का सेठाइन के निहाय घोड़ा बैठाए हो। अरे जाओ गदहा जाओ, रह गए एकदम तू छुच्छे। मटिया मट्ट कइ देहो तू, मर्द जात पर कलंक हो, एक नंबर के कलंक। ई का चिंकी के बप्पा, फिर कहूँ गड़बड़ कइ दिन गवा गए का? हाँ मोटका, लागत है गड़बड़ाए गए कुछ। चलो दोनों जने अबकी फिर पैदर चला जाए। लेकिन चिंकिया के बप्पा, फिर वह सब हँसिहैं। बड़ा अजीब बात है मोटकिया ई तो। पहिले दुनों जने पैदर चला जात रहा, तब सब जने हँसत रहे। फिर दुनों जने बैठ लीन गवा के घोड़वा, तब सब जने ताना मारे। फिर हम बैठेन, तू उतरि के चलू, तौ सब ताना मारे। अब तू बैठ के चलत हो, हम पैदर चलित बाय, तौ सब ताना मारत बाय। काव कीन जाए, हमरे कुछ समझ नाई आवत बाय। देखो चिंकिया के बप्पा, ई दुनिया हुए, जय मुँह तय बात। अब हमें सबका दूसरे के नाई देखे के है, जौन हमें सबका नीक लागे, ओका करे के है। सही कहत हिउ रे मोटका। आप सबका का लागत है भइया, हमरे मोटका सही कहती हैं? जो हमरे मोटका के बात पसंद आए होए तो वीडियो का लाइक जरूर कर दिहो और चैनल का सब्सक्राइब तो कइन लिहे होबो तोहरे सब है। आओ चिंकिया के बप्पा, तुहूँ बैठ लियो।